अरे तुम्हार मेहरारू में समझत का यार? अरे मुझको कुछ नहीं समझती। साला मेरे पास इतना पैसा आता है कि मैं पीते पीते लुंड हो जाता हूँ। हाँ। हाँ बाबू। अरे नाही बाबू, खेतवा भराई लाए होइ गया है, एकदम देखत है ठनका बाटइ। हाँ, निमरू काका के भेज द, इनमें भर दें, फूटत है। जान ल, खाद ओद छिटाई जाए, सही रहे। यहीं बगले सब भराई गया है। ठीक है बाबू, हाँ, रखत ही और समूह भरे में का भरवाई दे है। अरे, ई सारा पंधरिया कतौ हियाँ पी कोलर रहे, साला खेते कोलर अब। का रे? अरे छोड़ यार, काय पकड़े हमका यार? अरे सरऊ, हियाँ कहाँ पी कोलर है? चल घरे। अरे यार, हम कह दे घर ना जाब त ना जाब। पागल है का? पिए है घरे कोलर चाहे आई है हियाँ खेते कोलर है। चल घरे। अरे पिए ना है यार। पिए ना है, हम जानत है। चल। परेशान जिन कर, छोड़ दे यार। चल। अरे खेतवा में कहाँ कूदत है यार, दूसरे के दारू पी लेबा, गुजरी के समझ ही ना आए कि कहाँ बाटी। चल घरे। छोड़ दे यार भैया, परेशान जिन कर यार हमका तू। मुँह बंद कर पहले, चल घरे। जौने नुपुर जाए मुँह न बंद कर, बस सोचा पहले। चुप मार के चला कहत ही। चल। ओला रे। अरे यार भैया, तुमको परेशान कर डालता है यार। परेशान का करता है, अब सो भाई। भौजी, ए भौजी। का भैया? भौजी। हाँ। ए दारू पी के देखत है, खेतवा कोलरा रहेन है। का करबा भैया, इनकर त रोज के उहई तमाशा बाटइ। का करे, इनका पैसो दे देत हो पिए बिदा? अरे पैसवा का करी, जौन कुछ रहे बेच खूच के पी नहीं ही न पैसवा देबई। गहना गुरिया बेच के पी नहीं ही, चाउर दाल बेच के पी नहीं ही। इनसे त एकदम हम उबियाए गई बाटी भैया। इनकर आदत इतना खराब होइ गई बे? और का? तब हम देखे दो तीन दिन ओलरा रहेन, वहाँ जाइए बसवारी के लगे। हाँ। हम तो देखे आवत रहे, हम के जाई खेत देखे आई, भराई के रहन, तो देखे तो वहीं मेड़वा प ओलरा रहन, हम लिया के चला, हमके घर पहुँचाई देई। रोज रोज भैया इनकर तमाशा देख के हमरे इतना गुस्सा लागत, मनत कहत है कतौ घर छोड़ के भागी जाई हम। का यार, का करे तू इतना पियत है? अरे यार, कहाँ पिए है यार, ऐसे बात करत है। इनका लइके चलता पेड़वा में बांध देता है, जब इनकर नशा उतर जाए तब खोला। बोलबे ते, तो ज्यादा बोलस। देखत है, नशा में है, लेकिन हाथ गोड़ इनकर चलत बाटे। एक काम कर। बहुत मार खा दे, मूड जिन खराब करना। चुप रहा यार, जाने भौजी। इनका पेड़वा में बांध दी, इनका नशा उतर जाए, और हम इनका नशा छोड़ावे वाली हम बतावत है। जा पहले रस्सी लेके आवत है। ठीक बा, छोड़ो जा यार। लेके आवे। देखा संभारे रहा, नहीं मार मूड़ देही तो। अरे भौजी, जा तू, जा। कहते बहुत मार, छोड़ दे हमका यार तू। अरे यार भैया, ओलरा रहा यार भैया, कुछ नहीं, ओलरा रहा इसे। अरे भैया छोड़ा यार। ओलरा रहा यार भैया, ओलरा रहा। ला भैया, रस्सी बांधा इनका। हाँ, लेहे रहो भौजी। उठाई? नहीं, नहीं, रहा, हम खुदे ले चलते। चला, पेड़वा लगत है। चला। छोड़ दे यार भैया, छोड़ दे यार। आवा यार भैया, आवा। ला बांधा, बांधा, हम पकड़े बाटी। बांधा, बांधा। पकड़ भौजी, ये वाली रस्सी पकड़ते हैं। हाँ। छोड़ा यार। अरे यार भैया, रुका रहा। दे भौजी। अब एक कतहूँ जाए पे। हाँ। अब भौजी आवत तो ओकर एक उपाय बताई हम, आवा। चला, ठीक है। तब भैया, का उपाय बतावत रहा, बतावा। अरे भौजी, अब इनकर दारू ऐसे ना छूटे। हाँ। सुना, अब ये बाटे नशे में, न? और जब तक नशा उतरे से पहले हम तोका एक ही बात बतावत ही, हाँ? ठीक बा भैया। जैसे जैसे हम कहबे वैसे वैसे करा। ठीक बा। देखा, इनकर दारू नशा छूट जाए। सही में? हाँ, छूट जाए। सुना पहले। अच्छा। देखा, इतना से में हइये ही न बे। हाँ, हाँ। मान ला तोका जहर खाए के एक्टिंग करे के है, हाँ? ठीक। और खटिया प ओलर जाऊ, उठे ना है ने? ठीक है, ठीक। और जैसे देखा इनकर, मतलब, दारू नशा उतरत है, हाँ। फिर इनका देखा ऐसे करबे कि भौजी बीमार रहेन, और तू जा पैसा वैसे हेर के लियावा, तब ये बचिहीं, हाँ? ठीक है, ठीक। तब देखा इनका के जान होइ सकत है। तब चो मार के बैठी रहा, देखिए इनकर कब नशा उतरत है। ठीक भैया। अरे यार, के हमर पेड़वा में बांध देस यार, सबेरे सबेरे। कहाँ गऊ? अरे एका खोलबू? कहाँ गए? अरे देख के बान्हे हमर पेड़वा में। भौजी। हाँ भैया। इनकरे होश आ गया है लागत है। अच्छा। एक काम करा। हाँ, सही कहा। तू जल्दी लेटा, नाटक करा, हम जाती खोल के ले आवत है। ठीक बा, ठीक बा। लेटा, लेटा, लेटा। लेट जा बढ़िया से ने। अच्छा। अरे यार भैया। का हो भाई केरा? अरे यार। यार, काहे हमें के पेड़वा में बान्हिस भाई? अरे यार, तोहरे दारू के नशा चढ़ी रही, हमइन बान्हे रहे यार। वा देखा भौजी, का भवा बाबा, देखा। का भा भाई? का होइ ये भाई? अरे यार भौजी, मतलब जहर खाए लीन यार। तोका जब देखा तब तू दारू पिए रहबा त का होई? सुनत हू? अरे यार, वो सुनी ना बे, डॉक्टरिन सब लइ गवा रहेन यार, लइ के आए न बे, मजे के पैसा लागी। अब डॉक्टर 1 लाख रुपये मांगे बाटे। अरे यार भैया, इतना पैसा कहाँ से ले आओ यार? भैया, कौनो व्यवस्था करा यार, आज माँ मेहरारू मर जाए यार, लड़कवन कहाँ जाई? और दारू पीबे? दारू पीस बाज ना आवत होबे, हाँ? जाब ले आई जा, इलाज करावा। अरे यार भैया, पैसा उतना है ना, कितना लागे, कितना ना है? 1 लाख रुपये लागे, डॉक्टर बोले बे। जा, रोए से कौनो मतलब ना बे। जा, अब लेके आओ पैसे। यार भैया, 1 लाख रुपये के दे? के दे, अब ओका तू जाना। पैसे कुल दारू में पी पी चुके है ना। जा देखा कि उधारे दे दी जा। अरे यार भैया, बड़ा मुश्किल बा। सोचत हन कि पियक्कड़ आदमी आए, पैसा ना वापस करे तब। अल्ला, सोचही काहे ने? पी लेबा त केहू चिन्हबे न करबा, पता लाग कि उ पैसे दे दे, कहबा तू हमका पैसा कहाँ देहे रहे? जाते यार भैया, केहू से मांगब, जान मिलिन जाए। जा जल्दी जा, जा, हम ही बैठे हैं, जा लेके आओ पैसा। भौजी। का भैया? गए? हाँ, हाँ, गए न बा। देखा, अच्छा। अब प्लान काम करत बाटे। हाँ भैया, सही कहत है। आ जाए तो इनकर छूट जाए दारू अब। हाँ। हाँ। छूट जाते तो बहुत बढ़िया रहा भैया। देखी कहाँ गवा हन, पैसा लेके आवत हिन, आवे दे। अरे भौजी, आवत है ना, आवत है। लेटा, लेटा, जल्दी, आवत है ना, आवत है। आवत है, जल्दी से उसे लेट जा। का यार भैया? का बा भैया, लिया पैसवा, चली भौजी के लेके। नाही यार भैया, घरे अपने जमींदार के मांगे, कहत रहन मान ल पैसा तोका दे के दे देबे, कतौ मांगे जाबे चिन्हबे न करबे, तब दारू पी लेत है। तब यार भैया, का करबे? का करब यार भैया, तोहरे लगे वही पैसा लगाए भाई, कैसे ठीक कराई दे। पागल है का? दारू पिए से बाज ना हुआ, हम ठीक कराए देई? यार भैया, तोहरे आगे हाथ जोड़ते है, ठीक कराए दे यार। चला, जब इतना कहा त भौजी की बात आए, ठीक तो कराए देब, लेकिन तोका एक शर्त पे। भैया, कौन शर्त आए? हम शर्त माने भी तैयार है। हाँ, तो आज के बाद दारू ना पीबा फिर। भैया, एक दाईं ठीक हो जाए, हम कबहू दारू हाथ न लगाउब। सही सही कहत है ना? हाँ भैया, सही कहत है। कान पकड़ा। भैया यार, सही कहत है, कबहू दारू न पियब। कसम खा। कसम खाए कहत है यार भैया, कबहू दारू न पियब। न पीबे ना? नाहीं भैया, कबहू न पियब। ठीक है, कसम खाया है? हाँ भैया यार, एक बार ठीक कराए दे बस। चला ठीक है, समझ लो भौजी ठीक होइ गई। कैसे यार भैया? भौजी, ए भौजी, उठ जा। का भैया? देखा, भौजी ठीक रही, हम खाली देखे, दारू पी के तू ओलरा रहा खेते, हम देखे हैं, वही उठाए के लिए तोहका पेड़े में बान्हे है। हमके भौजी बतावे ला, काहे बहुत मतलब पियक्कड़ होइ गयो है, हमके भौजी इनके साथे कुछ करे के पड़े। वही हमार से कि मतलब करे रहा दिए झूठे के। देखा, अबे हम दुख बीमार, हमरे कुछ नाई भवा, तब तू कतौ हेरे पैसा नाई पाया। अगर ऐसे कुछ होइ जाए, कौनो बात होइ जाए घरे में, तो कतौ पउबा? पी खाए के तू मस्त रहत है। आजू के बाद दारू खुदे न पियब। पाया 1 रुपया? जितना रहे बेच खूच के कुल खाई न उबा, गहना गुरिया रहे ओका कुल बेच के पी न उबा, जौन चीज रहे घरे में, चाउर दाल रहे ओका बेच के पी न उबा। तब ये अच्छी बात थोड़ी है। हाँ, देखा आज पता चल गया ना, मान ल कल अगर भौजी बीमारे होइ जाई, कतौ जाबा, केहू दे पैसा? नाही यार भैया, केहू न दे। तब यार। सब लात मार के भगाई देइहीं तोहका। कमा धमा, दारू सारू पीम का रखा है? हाँ, चला ठीक है, हम जाए ना, बाबू हमें लखत होई, खेते का आई रहे। हाँ। भैया बहुत बहुत धन्यवाद यार, यहाँ लाइन पे लियाई दिया है। भैया अब सही से रहा यार, इनमें हमार का है, बस थोड़ा सुथा करे हमके, दारू वारू ना पिए करा, हाँ? नाही भैया, आजू से ना पिए दारू वारू। चला ठीक है। और खाना ना बनाबे? खाना का, तोहरे चक्कर में खाना के बनाए? यहाँ तो मरत ही हम। कुछ हो तो बनावा खाना। चला ठीक होइ गया है, बनाऊ खियाऊ अच्छा से। जौन दारू शराब पिए तो वही कुछ निक चीज लेके खाई लेवा करा, अपन देह सुधारी ले। चला अब वही पैसा के सब्जी आई जाए, सब हाँ, और का? तोहूँ खा, दू ठी लड़कनो खाई, हमहू सब खाई। चला ठीक है तो। ठीक बा तब। चला जा अब। बनावा।